कवन सब्जी बनाई, कुछ समझे में नाहीं आवत है। एकदम गुस्सा लगत है हमरे, कुछ समझ में नाहीं आवत का बनाई, इतना कुछ सब्जी रखा हुआ है। हे अम्मा हे, हमके कुछ खाना दे दा, हमके भूख लगा बा। दे दे मम्मी, कुछ खाना बना दे दा। का रे करेठवा, अबे ते दूध रोटी खाइ गया है ना, हमेशा तोरे मड़ारे मा आग लगा रहत है। यहाँ चला जा ना, मारब ये चिमटा उठा तो कपड़वे फाट जाए। करेठा उन्हें जब देखा तब इनके मड़ारे मा आग लगा रहत है। अबे खाइ के गए ना चार रोटी, एक तो उसे दिमाग नाहीं काम करता, इतना सब्जी रखा, का बनाई का ना बनाई, और ये आई हन ऊपर से दिमाग खराब कर रहा है। ए अम्मा, हमके भूख लगा, हमके खाना दे दे, कुछ बनावे दे। अम्मी, हमके काहे खाना ना दे दो तू? हम जाते दादी से कहते, अम्मा खाना ना देता, हमरे भूख लगा बहुत जो हमें, हम जाते दादी से कहते। हाँ, हाँ, जो, जो, जो अपने हौलरवा वाली दादी से बोल दे। बैठी यहीं मचोला चाटे रखे ननद वाही, नखे बुढ़िया, इनन के दिमागे नाहीं काम करते। अरे हम खनवा बनात ही, कम से कम भीतरा आई के तो देख ले का बनत का नाहीं बनत, कुछ बताए दे। नाहीं, बैठ बैठ मुजराना करत जाई। जो, जो बताए दे। भागत है नाहीं ऐसे, मारे भी चिमटवा के बाना, मुँह धोना हो जाए। जब देखा तब पे, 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 पे लगाए रही। हम जा रही है, दादी हमके मम्मी खाना ना देता, का मारे कमरवा मारी है, हम जा रहे हैं। का बनाई, का बनाई, कुछ समझ में नहीं आत हे भगवान। करैला तो हमें बहुत कड़वा लगत है। बैगन बनाई कि गोभी बनाई कि लौकी बनाई कि टमाटर बनाई, का बनाई, कुछ दिमागे नहीं काम करता है। आज तो हमार सब्जिये नहीं बनावे के मन करता है, लेकिन अब हम ना बनाओ तो बुढ़िया नंदी एक मड़ारे न भरे बिना सब्जी के, हैं, नहीं तो दिमाग खराब हो जात है। बुलाई पूछ ले मोटकी हथियू से, नहीं वहाँ चल रही। ए अम्मा, अम्मा हो, अम्मा। ऐ का या नटई फारे हो, आवत है, जब देखा तब चोकरत रही ही। का हो, का नटई फारत हो? और करियवा आए रहो के काहे खनवा नाई दू? हैं, नान के गदेला ओकरे भूख न लगी, डांट के मार के भगाई दू ओके। खाने के मांगत रहा, ओके थावे ओके मारू है। रच के दुआरे मुहारे बैठ गया, बैठे में पल्लई करे रहत हिन, हमेशा महाभारत फाने रही। और करेठवा आई रहा, काहे खनवा नाई दे ओके? अबे तक तो खनवा ही नहीं बनावा, यहाँ भूख लगा बा है कि चली खाई, तो इनका खाने न बनावा है। हैं? वो रोई के चला गया कलुआ। अरे अम्मा, खनवा बन गया बा, दलिया बन गया, भतवा बन गया, रोटिया बन गया बा है। ये समझ में ना आया कि सब्जिया का बनाई, और वही में आई के वो खाना खाना करे रहा, अबे खाई के गया है, तब से फिर भुखाई गया। तुहे गुस्सा लग रहा है, ओके डांटे है, तुहे जाए के बहरवा रोवत है, और कुछ कहे थोड़ी ना ओके हम। तो अम्मा बतावा का बनाई, हमारे समझ में ना आया का बनाई, खनवा तो बन गया बा है। अच्छा, तही भी नटई चढ़ारे रहू कब से, चोकरत रहू, हैं? लड़के के भगाई दू, खाना पीना नहीं दू ओके। साग सब्जी न रहे तब हुई बिना कहीं, और लिया के घरे में धरे रहा तब उन्हें का सब दिमाग काम करे, का बनाए हुए, का नहीं बनाए हुए है, हैं? कब से चोकर रही न ता साग सब्जी भरा घरे में। अरे है ये आलू और गोभी के मसालेदार सूखी सब्जी बनावा फट से, भूख लगा बा खवाई। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जना। गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोभी लगे है ससुरानी बताते जना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जना। अरे जब आलू गोभी ना बनउबू तो घिया रखा बा बड़ा बड़ा दुई ठे, ओके बनाई ना हुआ। बड़े बड़े घिया मेरे जेठ लगे हैं, बड़े बड़े घिया मेरे जेठ लगे हैं, करेला लगे हैं जेठानी बताते जना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जना। अरे आलू गोभी ना बनउबू, घिया ना बनउबू तो का बनउबू? तो बनई ना है ये बैगन रखा बा, बनवा हुए। काला काला बैगन मेरे देवर लगे हैं, काला काला बैगन मेरे देवर लगे हैं, भिंडी लगे है देवरानी बताते जना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जना। अरे दैया रे दैया, बाप रे बाप, इतना घरे में साग सब्जी गजब नौटंकी है, देखे आई इनकर सबे के। ना कुछ बनाबू साग सब्जी त है ये लाल लाल टमाटर बा, यही बनाई ना चटनी, चटनी खवाई जाए दाल भात के साथे। नौटंकी मचाए हैं। लाल लाल टमाटर मेरे सजना लगे हैं, लाल लाल टमाटर मेरे सजना लगे हैं, शाही पनीर उनकी रानी बताते जना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जना, ओ क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जना। अरे बाप रे बाप, इतनी बड़ी नौटंकी, हैं? जब नाय बनावे के बा त सीधा सीधा कह दे, आज न बनाओ साग सब्जी। नौटंकी इतना बड़ा फानी हो तू, ऐ जिन बनावा, अचार खटाई हो तो वही लिया के दे दे, खाई लेबै हम। नाय बनावे नौटंकी रच रही है, नहीं बनाओ, न बनाओ, ई न बनाओ, वो न बनाओ। कपार फट जाता है इनकर नौटंकी सुन के। ले आओ अचार खटाई हुए खवाए। ठीक बा अम्मा, जब तहार ऊपर हम थोड़ी ना होइ जाबे, जौन आदेश देबू उहे लेके आउब। चला ठीक बा, हम अचार खटाई लेके आवत है, चला। पतुरिया बिटिया, अतना साग सब्जी लिया घरे में धरा बा, इन्हें समझन नहीं आवत का बनाई। तने कहत हिन जवन कहबू तवन करब, हैं? आवा, ले आवा, ले आवा खाना, आज तोहरे मुँहे प उठाए हुए फेंकब। का कहबू तो हूँ, अचार खटाई खियावे चली हिन पतुरिया बिटिया। भतार काटो, साग सब्जी नाय बनाए वो नौटंकी रेले हैं। तो भैया बहिनी, कभो कभो तोरे लोग के घर में ऐसन होत होए कि साग सब्जी बनाए के मन न करत होए, हैं? तो अचार खटाई से काम चल जात होए। तो भैया बहिनी, अगर वीडियो पसंद आया तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और देखते रहिए बनवारी काका टीवी।